तनी डेरा बा कइले, तू गाँव नहीं है। अरे राम रे, तुम सुगरवा का था? हे भैया, कहाँ जाता? चरी चारे भैया। अरे भाग में जिन जा, मारे जौन हुई बन सुगरवा, हम लोग जा भाग। अरे भाग, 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 चरी। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे। भाई, सुनो, कहाँ जात है भैया? भैया, जात है बार कटावे। अरे भाई, तू तो जात है राजू, हमार देखत है दाढ़िये उड़िये कुल बाढ़ गई भाई, हमें मरे फुर्सत नहीं मिले, तो इतना काम, इतना काम बाटे, खेती बारी, गोरू बछरू, ओही में करुआ ऐसे बने तो हकारी जोर मारे बे, हमें ना टाइम मिले भैये। राजू, दुनिया सगरा जिन बतावा, हमका बार बनवावे देर होत बा। अरे भाई, हमार यही जानता है, ये हमार पैसो ले जाता भाई, हमारा कटा लेता, हमें फुर्सत टाइम ना मिले भैये। एक एक पागल परा हम धरती पे। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई साला रोज हमरे बागिन कसरत करे, कसरत करे, एक झोला साला आम लेके जाए। आज इनका सरऊ कसरत कराए देइत, आज बताए कसरत करा, भुलवाए जे ही सरऊ आवत है। कहो राजू, कौनो दिखाता ही नहीं है। लागत बंसुगरवा रहा का? अरे राम रे, भाग ले बंसुगरवा यहाँ की। अरे रे राम। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो यार, हरी दाल है क्या? हाँ भैया। का भाव बा? 110 रुपये किलो बा। कहो राजू, इतना महंगा है? और का? अब के राजू इतना अरहर बोइ दे रहे, हाँ। बीसन टाली कम से कम आठा बेच दे। हाँ। और बीसन बोरिया भर के रखे, चला एक बोरा दे लिया, एक बेच दिया रहा राजू, का करब हम? अच्छा भैया, ठीक है, जब कहा था तुम। हाँ, चला, चलो भाई, सालवा का आया, एक बोरा उठा लिया, बेचा ही। ठीक है, ठीक भैया, ठीक बा। ए भाई, ये एक पौआ अरहर की दाल दे देता। कहो राजू, एक पौआ अरहर की दाल लेता, कई जने खाबा हमने? भाई, ये तोहार मेहरारू मंगाए थे। जा दिन ला ले दे। तोहार मेहरारू मंगाए। कहो राजू, तो सरवा इतना हाँकत रहा, कहा तो 20 टाली हम राठा बेच दे, 20 बोरा हमरे अरहर भई बे, सरवा 5 रुपये गुटखा खाए, सार उधार के पैसे जाए दे। कहो राजू, ओकरे एक्कौ बिस्सा खेत ना जोन रहा, वो बेच के पी खाए ले गए। अरे सरवा के देखा। आ उहै कहा बने, नाव पृथ्वी पाल, भूमि बेचता हुए ने। राखे के रानी बिछावे पैरा। हाँ, हाँ। वही हाल उनकर बा। वही हाल बा भैया। ए, सारे एक एक लोग परान ऐसे। हाँ। चला।